इहै हुआ 1-1.5 घंटा से आइ के हियाँ बैठा हन, एक दाईं फोन कइ लिहे होतेन तो काम बन गए होत हमार। रिचार्ज वाला तो बहुतै बड़ा मुसीबत है, ये अइसन खराब टाइम पर खतम होत है ससुरा, न यहरेम न वहरेम। हे भइया, हे टोपीलाल, क्या मैं तुमको ऐरा गैरा दिखाई देता हूँ? यक्के हाथ मारेंगे, कान से धुरधुर दिखाई देने लगेगा। लेकिन हम तो आँख से देखित है भइया। और टोपीलाल कहि के हमें काहे बुलायो? नाव है हमार नरदाहे। अरे यार, ई कवन नाव है यार, नरदाहे? अइसे एक जने और हँसिन रहा, मारेन रहा, कर्र से खोपड़ी फाट गए रहा। साल भर जेल काट के आयन है, और तू ज्यादा दिमाग खराब करबो तो साल भर और सही। अरे यार, तू तो झूठवे रिसियात हो यार। आओ बैठो, आओ। हमें लागत है कि जैसे तुम्हें कहूँ देखे हैं, बस याद नाहीं आवत है। यार, बहुत बदतमीज आदमी हो तुम यार। पहली बार तो हम तुम्हें देख रहे हैं। वो तो हइये हैं। वैसे भी तुम्हें बात करने की तमीज नहीं है, शकल भी तुम्हारी चोरों जैसी है। ऐसा लग रहा है कि जैसे तुम सताए गए हो, कमजोरी ने तुम्हें जकड़ लिया हो। अरे भइया, अरे भइया, अरे बाबू, गलती होइ गई बाबू। ससुरऊ नहीं के, हम तोहें कमजोर लागित है? ई देहिया दसवा हमार देख के तू हल्के में लियत हव हम्मे? तोहरे असस का तो हम घरे राखे हन खाली बीड़ी पान सिगरेट लावे खरती। लाख 50 हजार तो हमार ऐसे खर्चा है रोज के। अरे बाबू, गलती होइ गए, गलती होइ गए भइया, बतावा जाए का करे हम्मे बोलावा गए है, का सेवा हम करी आपके? लिमिट में बतकही करा करो, नहीं मारब यहीं झर्र से छितराए जाबो। अरे भइया, माफ कइ दियो, अब हम यह जनम में यह मेर गलती न करबै। एकर मतलब अगले जनम में तू फिर गलती करबो। तुम्हारा दिमाग खराब है, तुम हमें हल्के में ले रहे हो। मैं शकल से जितना कमीना लग रहा हूँ, उतना हूँ नहीं। अच्छा भइया। उससे भी 1000 गुना ज्यादा कमीना हूँ मैं। अरे भइया, गलती होइ गए, गलती होइ गए बाबू, हम्मे यहाँ रुकही के नाहीं रहा हो। ई बताओ, ई मिर्चाहे के कहाँ गए सभे? काहे भइया, डाका वाका परबे रहो का? ई बताओ, तुहें हम चोर बदमाश लागित है? अरे नाही भइया, आप एकदम सज्जन मनई लागत हो। 100 नंबर आवत है। भाई साहब, हम आइत है, यह गोभिया हमार देखा के हो। आज के दिने हमरे लिए नाहीं ठीक है, हम आइ के बाझ गएन है। बताओ, आजे 100 नंबर आवे के रहा। देखी तो कहाँ गए, कहाँ गए 100 नंबरवा? गए भइया 100 नंबरवा, बताए देव हम्मे, नाहीं कहूँ पकड़ पाइन तो बहुत मरिहैं यार हम्मे। हे, एक काम करी, आखिर मा यहाँ कब्बो फिर आवे के नाहीं है। लाओ मोटरसाइकिलिया, यह लिहे चली अंदरवा खड़ियाए है। चलो, यही बहाने मोटरसाइकिल होइ गई एक ठो घर मा। जय राम भइया। जय राम, जय राम। और भइया, का हाल चाल है? ठीक बाय बाबू, लागत है पहिचानेउ नाहीं। नाही भइया, पहिचान तो नाही पायन। पहिचानित तो हमहू नाहीं है भइया तोहें। रुक जाओ ससुरो, तब बताई तोहें। अरे काकी। हाँ बच्चा, कहो। अरे काका भेजिन है, चौराहवा बैठा है, कहिन है जाओ हमरे घरा से एक बोरा गोहूँ लइ आओ, बेचे क है और कुछ सर सामान लेक है, साग सब्जी, चीनी, चाय पत्ती। अच्छा भइया, ऐसा है तो लड़के बाहर से एको पैसा नहीं देते हैं, बड़ी परेशानी है। ये राशन पानी बेच बेच घर के चलत है कौनो मेर से। ठीक है काकी, अब बगल हो, अगोरी, अब चीनी, चाय पत्ती, साग सब्जी लइके आवत है काका। ठीक है भइया हमार। भइया, तोहरन से काव छिपावे क है, न काकी मांगिन है, न काका मांगिन है। अब एक बोरा गोहूँ मिल गए है, 1000 के काम बन गए है। अब 2-4 दिन के खर्चा यही मा चली हमार। और रही बात काका का, अरे काका का हम कब्बो देखबे नाहीं किहन है, पहली बार तो हम यह गाँव मा आयन है। तो भइया बाबू लोग, अब तो हम यह गाँव मा आइ न पाइब, काहे से अगर आइ गएन ना तो बहुत कूटा जाब। संझा के काका और काकी मा होई हुमकौआ झगड़ा। हाँ, देखब ना भुलायो। वीडियो आप लोग का कैसा लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करेक ना भूलेव।